अरे भगवान, इतना घाम। ए प्रीति! हाँ मम्मी। बिट्टी! हाँ मम्मी। पानी लेके आवा बहिनी तनी त, खेते से आवत है, मुँह झुरा जात है, इतना घाम होत है कि एकदम। ला मम्मी पानी। हाँ, ला पी ले। मम्मी, हाय देखा, सड़िया पहिले बाड़ी, ठीक लगत बा? एकदम बढ़िया लगत बा हो सड़िया तोहार। सही में? हाँ। अच्छा, हम सावली बाड़ी, ठीक लगत बा? सावली रहा चाहे गोरी, सड़िया तोहर देहिया पे निक लागत बा। अच्छा मम्मी, ठीक बा। का करी। अच्छा बहिनी, तोहर बाऊ सांवर रहे ना, तू अपने बाऊ के पड़ गलो, हम गोर रहे। हाँ। तो यही से ना दिक्कत मत करा। अच्छा मम्मी। देखा, हमार लइकी क बहुत मन कहत बा साड़ी पहिने क। का करबा, उमर समय होइ गइल बा बियाह शादी करे लायक। कुल लइकी जब सयान होत ही त नखुन पालिश लगावे के मन करी, लिपस्टिक लगावे के मन करी, उहो भाई इहो करत बा। अब हमें लागत है एकर बियाह करे के पड़ी। तनी फोन करी, बनवारी भइया ना बहुत अच्छा अच्छा रिश्ता बतावत हैं, एक बेरी कहे देब त जरूर बतइहैं। हमार बिटिया खूब नीक लागत रही साड़ी में, अब बियाह शादी कइ देब, अपने घरे दुआरे होइ जाए। हेलो। हेलो। हाँ बनवारी भइया। का हो, बड़े सवेरे सवेरे याद करू, ये सोवत रहे। हे भइया। हाँ, बोला। तोहसे एक ठे बात कहे के बा। हाँ, हाँ, बोला। ए भइया, हमार लड़किया के देखता है प्रीति के? अरे अच्छा, वो जो सांवर खाइन? हाँ, देखा उ, ओकरे बदे का खे लइका बतौता भइया। लइकिया? लइकिया चाहे तो हैं? हे भइया, सुनी ले ना, तू बहुत बढ़िया बढ़िया रिश्ता करावेला, बढ़िया बढ़िया। हाँ, वो तो कराई थे, लेकिन थोड़ा ये तोहार लइकिया सांवर बा ना, थोड़ा हमें ये दिक्कत लगत है। हे भइया, कुछ लेन देन होई त हम देब लेब, एकर बदे पीछे मत हटी। नाहीं, नाहीं, चला ठीक हो, ओकर तू बात छोड़ा, हम काल अगुआ लियाई के आवत है, ठीक हो? ठीक है भइया। तैयारी करे रहू। एकदम बढ़िया से बर्फी, नमकीन उमकीन जवन हमरे आटी जूरी हम जुगाड़ करे रहब। कुल टेंशन तू जिन ले, खाली पानी पियाई दू, ज्यादा परेशान होए के जरूरत ना बा। हम बिहान लियाई के, अब ज्यादा बतियाब ना, हम जात रहे कचहरी। ठीक बा भइया, जा। ठीक है, रखत है। चला, बनवारी भइया से इतना बतियाइ ले, तनी जीव में जीव आइ गल। काहे से अपने लड़कियो त सयान हो जात बा, आज त बियाह करही के पड़ी। बियाह शादी ना करब, अपने घरे दुआरे जाबे करी। आज बहुत तेज मूड़ पिराता। बेटवा आवत त कह देइत कि जा हमें तेल लेता आवा। हे गुड्डू क माई। का भइया, कैसे तू? हमें तू कहे रहू हमरे लड़कवा के सदिया करावे के। हाँ बेटवा, कहे एक रहे। बहुत सुशील और बहुत सुंदर लड़की मिली बा। अच्छा, अच्छा। हम सोचत है वही से तोहरे लड़के के शादी कराई देई। बहुत सही कहा भइया। चला, तू देखे है ना लड़की? हाँ, तो आज के डेट ओकर देखे के, चला देख ही आई। माई, बाजारे जात रहे तनके। अरे हे बेटवा। का? तोहई बिना ना, ये लड़की बतावत हन, चला देख ही आई। दूसर डेट दे देना। नाहीं भइया, आज एक डेट हौ, हम कही का है वही। चला देख लेई, एकरे बाद तब। चला तब चल जाए। चला आवा, चला। चला दिखाई लिए। कब का बात हो, कपड़ा उपड़ा पहन रेडी है? हमार आज खुशी रही, हम कहे, अब लेकिन यही ले आगे बनवारी बताए देहन टपक परे। कौने गाँव हो भइया? ज्यादा दिन ना भइया। बकईपुर बताओ तो। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, बकईपुर माई। अच्छा। हाँ। चला, अब इनके पसंद के लड़की ठीक ही होए। इनकर रिश्तेदारी हो का बकई? हाँ, हाँ भइया, हाँ। चला, चला, ठीक। अच्छा, चला, चला। आवा। अरे मैया हो मैया, आज हमरे बिटिया के देखनहरू आवत है, बनवारी भइया लिया के आवत हैं। जल्दी जल्दी तैयारी कइ लेही। हमार बिटिया खूब बढ़िया से तैयार होके, भगवान चाहिए तो हमरे बिटिया के पसंद कइ लिहा ना, तब समझ ला कि हमरो भाग जग जाई। जल्दी जल्दी बिछाई उछाई लेही, तनी पड़ोसी के बोलाई लेती, कह देती तनी आज हमरे घरे रहते, हमरे ओन हइये ही ना है, तनी देखभाल कइ लिहैं। जल्दी जल्दी बिछाई देही, खाए पिए के व्यवस्था करी। बनवारी भइया अउते होइहैं। हवा देखा, आवत हन का? हाँ, आवत है। अच्छा भइया, हाँ भइया। जौन ई हमरे घर पे वाईफाई लगावत हन, एकर का फीचर्स बा, थोड़ा बताओ, बहुत उत्सुक है। अरे भइया, ई बहुत कंपनी बहुत अच्छा देहे बा प्लान। अच्छा। ये एयर फाइबर हो, एके जान ला गाँव गाँव में अब सब जगह चालू होइ गया बा। अच्छा, अच्छा। एके 4240 रुपया के रिचार्ज हो। अच्छा, ओमे अच्छा। आप टीवी से लेके यूट्यूब जितना भी चैनल बा। हे सब। पिंटू भइया, का हो? आज ना हमरे घरे ना कुछ मेहमान आवत है हमरे बहिनी के देखे बिटियवा के। अच्छा। चलता तनी, जनता हुआ हमरे गए हन परदेस, कोई हमरे हाव ना उन लोग के संगवा बैठे बदे। अच्छा, मतलब चले के तोहरी के हाँ, यहाँ? हमरे तेन चलता है भइया, तोहू चलता। चला, चल, चल। हाँ, चला, चला। चला, ठीक है, आवत है। चला, आवा जल्दी ना। ठीक है, तनी ठीक चाय है। पानी पियाई दी, हाँ। तो ओसे मतलब जौन आप लगावत हैं, ओसे टीवी उवी चले? हाँ, टीवी में सब गाना जितना देखे चाहत हैं तो देख सकल हैं, और कलर्स वगैरह सब कुछ आएगा उसमें। भैया, हमें बड़ी खुशी, जल्दी से बनाए देते, बहुत सही रहा। अरे लग जाए भैया, आ जाए, रिचार्ज हो जाए आपके, चालू आ जाए, हो जाए। अच्छा चला ठीक हो, आओ चली पहले बाहर। आवा हो या पिंटू भैया। आवा तनी की दुआरवा पहिले हो जाए, तो गवैया सुनाई दे, तो कहिए कि इनके घर कोई ना जाता। आवा बैठा। आवा हो, आवा भैया, तहूँ बैठा तनी। देखा बनवारी भैया, लौकत तारा ना लगा, तोहरा बतियावे लगना का जनी। चला, व्यवस्था व्यवस्था त बा हो। बनवारी भैया। का भैया? बैठा। मम्मी। हाँ, हाँ। त यहीं बैठ, हमें बीच में बैठा था। बैठा, बैठा। और तो नमस्ते भैया लोग। नमस्ते। हम आई हई, देखा लड़की का माई। हाँ, त मऊ लड़की के देखे आए हई। अच्छा, आपन लड़की। यानी लड़की के होए वाला पति। हाँ। हम लड़के के माई। अच्छा। अब अगुआ के चिंता है। अगुआ बताए रहन कि लड़कवा के माई आई है और लड़कवा आई है। अब भैया, आप अपन लोग परिचय दें। बस भैया, इनकर पड़ोसी है हमारे। आप भैया? हम नहीं, पड़ोसी है। अच्छा, अच्छा, चलें, ठीक हो। हमके आप लोग बतियाएं तनकी। नहीं, नहीं, कुछ न, कुछ न, हमने कुछ न चाहे। अरे बोलबू, हमारी कुछ बोले के परे। हमारे कहीं लड़कवा बड़ा कड़कड़हा हो। नहीं, नहीं। हाँ। अरे बैठे, बैठे, हमें सब कुछ ना, नाश्ता पानी भी हम सब कई के आवत है। बस हमार सब ये उद्देश्य बा, तू लड़की के बुलाई दे। कह रे, हमारी कुल कहब का माई? हाँ। हाँ। तई लड़की के बुलावा, लड़की देख ले, तेकरे बाद आगे पीछे बात होए। ठीक है बहिन जी, अब हम लड़की के लिया के आवत है। हाँ। आप लोग और खाना पीना के चक्कर में जिन पड़ू, हम सब खाना पीना खाए के आए है। चला। माई गैस बनाई लेस रे। हाँ, बहुत मस्के है बनवारी। का? तो हम प्रोटीन मस्के है। हाँ, खाए थे। माई रे। हाँ बेटवा। हम ई कहत हई, हाँ। जब एकर महतरिये इतनी सुंदर बा, लड़की काहे न सुंदर होए? हाँ, तब महतरिये तो एक नंबर के देखा। हाँ। ऐसे ही परी होए महतरिये के अपने बहुत। नाहीं माई, लड़की तो हमें फाइनल लागत। नाहीं बेटवा, जब तक हम अपने आँखी देख न लेब, कैसे मानी फाइनल बा? महतरिया के ना देखत हऊ तो एकदम गोबरा है, अब देखा ओका जिन, चला घरे। चुप रहता, महतरिया के देखे है तैसे का? हे भैया, देखा तोहार पड़रुआ चिल्लात बन कोई नहीं। खुश रहा, खुश रहा। बैठ। भैया। हाँ। लड़की देख लें। देखत है भैया, हमें जमत। जमत? ओकर माई जब हमें जमी गई, तभी लड़की की बात का हो। तब भैया, हमें मिली, कम से कम लड़की जमी तो। अच्छा रुका, माई से तनिक अपने मन लेके तब कहत है। ठीक, ठीक, बतियाल माई से। ठीक। माई। का रे? लड़की तो हमें जमत है। मारब एक थपड़ा, तोहर लड़की जमत है, बिना बात का बात। और बिट्टी? हाँ माई। कई तक पढ़े हऊ? हम एमएससी कइले बाटी, अपने क्लास में टॉपर बाटी। का रे बेटवा? का माई? लड़की तो कहत बीएससी के है, हम ऑफर है। ऑफर ना कहत, हमहू सुनत है। हाँ? कहत अपने क्लास के टॉपर है, टॉपर। अच्छा, एकर मतलब ही ना समझत है। टॉपर के मतलब है क्लास में जितना लड़कियां रहन उनमें से सबसे ऊपर। अच्छा, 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 हम समझ गए। जब से बुढ़ाई गयो ना, तो तहरे आँखी के रोशनी के साथे दिमागो कमजोर होई गए। बहुत सही कहत है। कहत रहे एक लियो बिटाडिन धई दे तेरे तेले पे, ठंडाई जाए तन की मुड़ी, लेकिन ना। अच्छा। ना धरबू तो एकदम कंजूसई मर जात। अच्छा, चुप मार, चुप मार, फिर पूछे दे कुछ त। हाँ, पूछ। हाँ। कई बहिन हऊ बिट्टी? फोर। कैसन कहत फोर? अरे माई, त कैसन पगलान है रे? सही जैसे क्वेश्चन पूछबे वैसे बताए ना। अरे हमें मारे के कहत है। अरे मारे के ना कहत, इशारा हम बतावत बा, चार बहिन है। Four stands for. अरे राम रे, हम ना समझे। हाँ, तू ना समझबू। अरे रे, अरे रे, अरे। तोर दिमाग खुले। अच्छा पूछ। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। हाँ। और बिट्टी? हाँ मम्मी। सिलाई उलाई करत हो? हाँ मम्मी, साया, ब्लाउज, मैक्सी सब सिल लेथी, केथरी केथरा सब सिल लेब, और कुछ सिलवाए के होई, सब सिल ले। अरे बेटवा। का तू हरदम बेटवा बेटवा करत हू, का भे? कहत हईन और कुछ सिलवावे को, एकर मतलब का हो? एकर मतलब ई हो कि अगर पहुँचे के बाद घरा तू ज्यादा बोलबू ना, तो तोहार मुँह सी दे। सही में? हाँ। अरे बस अरे। और पूछ, फटाफट पूछ। हाँ, और बिट्टी, किचन में का का बना लेत हो? हाँ मम्मी, खट्टा, मीठा, तीता सब कुछ बना लेते हैं। सब कुछ बनाए। ए माई। का? हाँ, लगत बरे, जब एमएससी टॉपर हो, त लगत बा कुल बनाए लेत हो। अब ज्यादा पूछा पाछा जिन, हम लड़की पसंद बा, बियाह हम अपन करब। अच्छा चुप रहो, ओकर मुँह देखात बाटे बनाए लेत है। फालतू ना। इतना दिन से तलाश में रही, भैया हमरे बेटो के बियाह करावा, बेटो के बियाह करावा। यहाँ एक नाटक फानत हऊ। हमें पसंद बा, रखे तो है। चुप ना रही हैं। और बिट्टी? हाँ माई, पार्लर ओलर भी करत ही। अच्छा। तो पार्लर उलर करत का भे? हाँ, का हमरी ओरी घुरमुसाए घुरमुसाए लखत है रे? देख अपने माई कैसन सजाए बा, देख। तहूँ के सजाए दे एकदम चमकबी, गाँव में डोलबी, का अभी कौन पतोह आए बा, नाम होई। अच्छा चुप रहो। जिलवा में नाम होई। हमें पार्लर की जरूरत नाहीं बे। केथा के जरूरत बा? हम भैया पसंद बा, हम बियाह करब, हे हाथ पकड़े जात है। एक दाई कहि देहे, बिना हमरे परमिशन के ना कुछ करे के हो। तो पूछे चली जात है, दगदगान दगदगान बियाह हम्मे करे के राखे के हम्मे बा, और फट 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 तय करत है। जब हमें पसंद हो तब न करब, तू अपने पसंद के करबा त हमें अगर उ ना पसंद हो तो ओकरे मइये के हम ले चलब। फालतू हरदम। बहुत निक बद लागत बा, ओसे कमे उम्र के माई। चुप रहो। तब का तै चाहत है, बतइबे? हम कुछ ना चाहत है। हमें जमत माई। हमें ना जमत। काहे ना जमत? उहे तो वही जाने चाहत है, बताओ। काहे ना जमत? काहे ना जमत, बताओ। जे राम, हमरे घरे में पहुँचे, हमार घर ऐसन मंदिर के न्याय बनिहार होइ जाए, राजू। अरे मोरी माई रे माई, उ अनिहारे के साथे थमई रहा एक बरे। नहीं, नहीं, नहीं। तै 10 साल का है हमरे साथे, उ हमरे साथे 50 साल रहे। मर जाबू 10 साल में भुला जाब तो। बहुत ना मन बढ़ाई, बहुत ना मन बढ़ाई, तोहार बहुत मन बढ़ा जाता। पता नहीं का लोभान है। जितने के जीबू न, तू उतना काल कह के जाबू, हमें लागत है। हमार लागत बियाह न 34 होई गए है, 4 साल में और होबे न करे। काहे नाहीं मानत हया? काहे नाहीं मानत हया तू? हम अपने चल, अच्छा, ठीक। हाँ, चल। तैं अपन डिसीजन ले, अपने बोला। हाँ। हट गया। बोल, ले ले। तो ए बहिनी। हाँ, बोला। हमार बिटिया आपके पसंद बा? नाही बहिनी, हमें नाही पसंद बा। ए बहिनी, ऐसे मत कहा, हमार बिटिया बहुत सोने नियर बा। ए उनकर अम्मा। हाँ। हमें तोहूँ पसंद हो, तोहार बिटियो है। हे। हमरे बिटिया के पसंद करा, हमें पसंद करे वाला लाइन लगाए हैं, जाना। एक वही लाइन महू आई जाई। अरे पहले बिटिया पसंद करा। ओकरे बाद। चल अच्छा बिटियो के छोड़ा। कर। कुछ ना बहिन जी, अपन तनी दिल का बात रहला, वही खोलत रहना, हाँ। मारे बिना बिहका है, यही बिना हम तोहे लिया के ना, उतरे चला, चला। कहिया, कहो हे भैया बनवारी। का माँ? तोहे यही शादी बतावे के रही हमें। अरे तो का भय, लड़की इतनी सुंदर रही, कोनो दिक्कत रहा का? अरे ऐसे ही बियाह करे बा, चार पड़ा का कतो फाई जाबा। का भय बतैबू? ये जुल्फिया पकड़ ही, ऐसे मुँहा मुँहा मार दे। ए माई! कौन देखी उतर अरे जाए। दिक्कतिया बतैबू कुछ? दिक्कतिया। भैया। हम ही बतावे के रहा कलूटी के। अच्छा, मतलब तोहे और सुंदर लड़की चाहता। देखा, अगर और सुंदर लड़की चाहता तो मिले, लेकिन दहेज न मिले। हमें दहेज चाहबो न करे। दहेज न चाहे ना? नहीं। तब ठीक बात है, आज छोड़ा, अब बिहान तोहर हम सेट कराई देत हई। ए भैया। लड़की के बड़के पापा के बिटिया हो। अच्छा भैया हो, का? अगर बड़के पापा के बिटिया सेटिंग ना होए, हाँ। लड़कियों के मैया इस करा दिए, बड़ी सुंदर लागत। अरे माई रे माई, अरे अरे कहो राजू, पगलान है का तू यार? एकदम पूरा बकचोदे है का? बुढ़िया सेट करबा तू? नहीं भैया। चला, चला, अच्छा। अरे माई, अरे माई जी मार रे। चला, चला अम्मा, टेंशन जिन ला। ओकरे बड़के पापा के बिटिया हो लड़की के। दहेज एको रुपया न मिले, बहुत गरीब पार्टी हो, हम सेट कराई देब। हे भैया। का? तोहे अगर अच्छे से करावे खुद कराई दे, ना जवाब दे। नहीं, नहीं, हम ई शादी कराए के रहब। ई शादी हमरे हाथे होए, दूसर केहू न कराए। तू टेंशन जिन ला। भैया। का? हम ओकरे डिग्री पाई गई। अरे, डिग्री पाई गए? ओकर डिग्री हमें बहुत पसंद बा भैया। तमाम। डिग्री लेत हन, डिग्री लेत हन। घरे में पहुँचते हैं, यहाँ कहती न अम्मा, तू हिस कराई देत। चुप रहता, फालतू। भैया, चला। देखा कोने में ले जाए थे, अगर माई सेटिंग हो, ओकर वही कराए भाई। अरे राजू पगला है का, चला। कहो हे बनवारी भैया। का हो? कहो, रिश्ता तो बढ़िया देखाया। हाँ। लइकवा हमें बहुत पसंद रहा। अरे लड़कवा बहुत पसंद तो रहबे करा, लेकिन लड़कवा तुहू पसंद कर रहा। अगर चाहतू तोहरे सेट हो जात। बाक राजू, ऐसे मत कहा जाना। अब हमार 50 साल उमर होए वाली बा, आ तू ऐसे ऐसे कहत हउआ। चल अच्छा, तो थोड़ा मजाक होत रहा, छोड़ा। हम ही कहत रहे, लड़की तोहरे उन्हें पसंद कर ले हन, महतरियो यही भले बुराई बतियाए, लेकिन रस्तवा में हमसे कहे हम पसंद करे, लेकिन ओहने लंबी नोट मांगत हन। हे भैया। कहत हन 5 लाख तिलक दे दे, एक अपाची गाड़ी, शादी हो जाए। हे भैया, जेतना लागी हम देवे बदे तैयार है। लेकिन थोड़ा सा एक में और काम करे के पड़े। बोला। लड़की जवन तोहरे बड़के बाबू के बिटिया हो, समझत हऊ ना? हाँ। बड़कू जने के, हाँ, हाँ। लड़की ओके देखावा। जवन हउ कजलिहा। हाँ। गोरकी? अच्छा। लड़की ओके देखावा, ओकरे बाद हम मैनेजिंग पूरा हम करत हई, ओकरे बाद तोहरे लड़की के शादी हम कराई देब। ठीक भैया। हे भैया, का? जेतना लगी दहेज, हम देवे बदे तैयार ही। हमरे उन सऊदिया रहत है, हाँ। खूब पैसा रखे है, खूब रखे है। एक दाईं जहाँ दहेज तू दे दू, शादी होई, पैसा सारे खतम होइ जाए। सही कहा। छोड़ छाड़ थोड़ी पही तोरे बिटिया का, हम तो हई ने खड़ा रहब। एक दाईं भयल बियाह मोर करबे का, शादी होए बस टेंशन खतम। अरे भैया, तू सही कहला, एक बार बियाह कराए दा ना, फिर का कई लिया, यहाँ तो केस मुकदमा दुनिया भर के खड़ा ही बा। एकदम राइट बात कहू, चला त। हाँ। फट से। सही में हमें लइका पसंद करत रहा। इनसे हम गलत काम कइए, 5 लाख ना, हमें 7 लाख बतावे चाहत रहा। अगर 7 लाख रुपये देतिन, हमार ढंग मकान बन जात, बखरी, और लड़किया वाले से हम तो कहा ही है, 1 रुपये तिलक फिलक कोनो बाते चीत ना भा बाटे। अब फर्स्ट क्लास मिल जात, काम हो जाए। चला, अगर ना 7 लाख मिले, 5 लाख मिले, तब वो सार दलान बनिन जाए, हमार काम हो जाए, टेंशन खतम। नदी के गाड़ू, लड़की देखावत रहन, हमार टाइमियो एकदम खराब कइ देहन। एक दिन, दिन भर हम परेशान रहे। फोन आई है। हेलो। हाँ माता जी। हाँ भैया बनवारी। हाँ बनवारी बोलत हई। कहा, का कहत है? हम जवन कहे रहे कि लड़किया के बड़के बाबू के बिटिया हव। अच्छा, अच्छा। ओने मानी हन, तैयार हन, कहन लियावा देखावा जवन हव। माने हन शादी करिही, एक दिन आके चले दे देखुआरी कइला। ठीक है भैया, तब कब आई? बिहान आवा। चला ठीक है, तो बाकायदे के ना लड़कियों देखे था या ना? एकदम सुंदर बा, एकदम जान जा के ऐश्वर्या राय के बहिन समझू। ई जिन करा के एक दाईं ले गए फंसाई दे, फिर वैसे ही करे। ना, एकदम टेंशन जिन लो। हाँ, समझे रहे कि हम बार उचार लेबै अगर गलत काम करबा त। अम्मा, हाँ भाई। हमार बार उचार लेबू चले, लेकिन एक बात और गौर सुना। अच्छा, अच्छा। गौर से सुनू खूब। ठीक है। 1 रुपया दहेज मिले ना। चला भैया, लड़की सुंदर रहे, सुशील रहे, संस्कारी रहे, हमें पैसा ना चाहे। चला ठीक बा। हाँ। ठीक बा, तैयार रहा। झपिया, दौरी, हंडा, परात एक्कौ न मिले, जौन शादी में डेग ओग मिले, त उहौ न मिले। हम तो कहत हई, जैसे हमार जिंदगी बीते वाली बा, उहे सुंदर मिल जाए। का हमरा झपिया दौरी मौनी से दिन बीते का? एक ठे खटिया देवाई दे टुटही। छच्चो मारा बनवारी ज्यादा ही बोलत है। चला अच्छा ठीक बा, रखत है। ई बनवारी ना बड़ा खराब बात है। ऐसे वैसे दिन पूरा बिताए ने ना, का था, टुटही खटिया, इसे टुटही खटिया से हम भुखान है। ई सब बूढ़ा फोन कटा, एक्कौ झपिया दौरी परात जवन हो, जेतना मिले देब ना, कुल झपिया दौरी परात, शादी बियाह में कतौ अपने बहनियौरे करब, कतौ सड़ुआने करब, सकतौ सकतौ ले जाए, ले जाए करब। अब मिठाई तो बाले भे हम खाब, हमार मेहरारू खाए, लड़का बच्चा खाए, एकदम मजा आ जाए, राजा हो जाही एकदम, कुछ एकदम इन्हें मिले ना। The next day. जेठौते के बिटिया के देखाए के करावे, चाहे जेके लगा देखा के करावे, बाकी हमरे बिटिया के बियाह होए के चाही, चाहे जैसे करावे। आज जान जा। बैठा भैया, बैठा। बैठा भैया। भैया, हम ई कहत रहे। हाँ। लड़की के माई होई ना अब का? नाही, माई तो मर गई बाटे, पहले बताए रहे ना। हाँ भैया, बाबू हैं, उहो बम्बई रहत हैं। अच्छा, अच्छा। और उन तो नहीं है ना? हाँ, हाँ, नहीं है। अच्छा, नहीं, बड़के बाबू के बिटिया है। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। बड़के जेठौत के उहे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, बड़के जेठौते के बिटिया। तब बोलावे, देख लेई। ठीक बा, बुलावा हो। ठीक है भैया, अब लेके, लिया के लइके के आवत है ना। ठीक बा, जा। पानी दाना के चक्कर में जिन परू। ठीक बा। ठीक बा, जा, लियाइगा खाली। पानी दाना के चक्कर पर साँझ होइ जाए। का रे माई, पानी वानी पीबे कि बस? नहीं भैया, हम पानी खुदई ना कतौ पीत। आई है। का रे माई, लड़की आने गई बा, आई ना? भैया हो। हाँ भैया। हम जाती लड़किया के भेजब, देख लें, जैसन होए हमें बताई। अरे, घंटा से लड़किया भेजत है भाई, जा भेजा, भेजा। जात है। बनवारी के चक्कर में ना तहूँ बेकार हऊ। कहत हई, दुई दाईं दौड़ावत हन, हैं? कौनो काम कंफर्म नाहीं करत हन। लड़की आवत, लड़की आवत। अच्छा, अच्छा। बैठ जा बहिनी, हे बैठ जा। का रे हे माई। का बेटवा? लड़की कैसन लागत? बहुत सही बा, बहुत अच्छी बा। अच्छी बा? हाँ। तब पूछ पाछ ला, जैसन होए, अब वही हिसाब से करही के परे। अच्छा, अच्छा, पूछत हई है, लड़की पहले देखे हम खुश होइ गए। अच्छा, अच्छा। हाँ। और बिट्टी? ठीक बा अम्मा। तो पढ़ाई उढ़ाई कहाँ तक भई? 8 तक। और बिट्टी? ठीक बा अम्मा। सिलाई उलाई जानत हू? अरे का करब सिलाई सीख के अम्मा, जकरी के यहाँ जाबू नदी गाड़ा खुदे सिलाई के देई, पहिनबे। अच्छा, अच्छा, ठीक बा। करे। काहे आगे नाहीं पढ़ू? अइसन बात रहा अम्मा, 8 के पेपर देवे जात रहे, दोस्त यार रहन उन्हन के संगे, मतलब ना हम घूमे टहरे चली जात रहे, ना दे पावत रहे पेपरा। एक दिन पापा देख ले रहेन, तब से हमार पढ़ाई छोड़ाई देहेन। करे माई, का का उल्टा पुल्टा बोलत रे? कुछ ना उल्टा बोलत है। उल्टा ना, 8 तक पढ़े लड़की से बियाह करब, तहूँ पगलान है का? का भाई, 8 तक के कलम ना ढोलाइ पावत है, 8 तक त। लड़किया ठीक बा ना? तोहे लड़किया जिंदगी बितावे के बा, पढ़ाइया से का लेवे देवे के बा? तो चल मान ले पढ़ाई चढ़ाई कमजोर बा, लेकिन का कहत बा कि घूमे टहरे जात रहे, त तू पगलान है का? ई कुल का बोलत है? पापा पढ़ाई छोड़ाए देन, घूमत रहे दोस्त यारन के साथे, मैं बकवास लड़की लागत माई। अच्छा, चुप। माई, कैसन गरियावत रे हम्मे? तोहे थोड़ो गरियावत है। पता न के के गरियावत बा। का तोहे फाइनल बा का? चल ठीक हो, अच्छा आगे पूछ। और बिट्टी? ठीक बा। पार्लर उलर जानत हो? नाही, पार्लर का करब? मेकअप करे रही खुद करब, नहीं तू करैबू। अच्छा। करे हे माई। का बेटवा? एकरे त पार्लर उलर कुछ ना आवत, हर चीज में पैसा, हर चीज में पैसा, तू लोभात हऊ, हमरे बड़ी गुस्से लागत है। अच्छा चुप मरता, हरदम मारा ही ले काम करत है। पैसा रहे पार्लर जाए, पार्लरे में कराई ले। अच्छा पूछ खाना वाना में का बनावत, जल्दी पूछ, हमें बड़ा। हाँ। और बिट्टी खाना वाना बनवत हू? खाना वाना बनवे ना आवत हमरे। और रही बात चाउमीन, बर्गर, पिज्जा, ई कुल बनवे आवत है। अगर खाए को कबो बताऊ, हम बने बलकुल खियाए देब, ठीक बा? ये कुल हमार फेवरेट हो। करे माई रे, ई कुल अगर खात लीवर सीवर गल के पानी होइ जाए, काहे तै चौपट करे चाहत है जिंदगिया? एक लास्ट चीज पूछ, एकरे पूछ गाना वाना आवत है? सही। हम कुछ अंदाजे चाहते तै पूछ। पूछ। कहो बिट्टी। हाँ। गाना वाना जानत हू? हाँ। हिंदी में, भोजपुरी में? हिंदी के मारा गोली, भोजपुरी के फैन है। अरे माई, ते भोजपुरिया में देखा था, ये आजकल का चलत है, ये भोजपुरी भोजपुरी वाली गाना हमें न चाहे, ये लड़के ये सब न चाहे। उहाँ है के फोड़ दे, तोहार बहुत मन बढ़ा बा। का रे? हरदम टोपी करत है, उतार ले टोपी, मार मुड़ उड़ फट जाए। अच्छा, तो कह देखे भोजपुरी सुनावे ते। हाँ। देख ली तनिके। चल बिट्टी, भोजपुरी में की सुनाओ त। अच्छा, हटावा कुर्सी उर्सी। सुना। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया है, इतना सासत साहब ना, ससुर भसुर के आगे पर्दा में हमहूँ लुकाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई लजाई काहे। कैसन रहा? ठीक बा बिट्टी। अच्छा। ठीक बा, हाँ। कुर्सी फिर से लेके आई। अरे माई। हाँ। कहाँ तो घूंघट उघट बना रहा, बता ई कैसे चले? अपने घरे चट रिश्तेदार रोज आवत हन, गाँव नात उठत बैठत हन, ई घूंघट में रहे त कैसे चले? हैं? चुप ही रहे, घूंघट में न रहे त अपने घरे में रहे। ससुर भसुर के आगे में पर्दा में काहे लुकाई? केहू की इज्जत उज्जत न करे ते पगलो जिन। पर्दा में न रहे त अपन सर पे पल्लू रख के रहे। केथाव में न रहे, कहा त हम लजाब उजाब न। चुप रहा तू, चुप रहा तू, हमें करे दे, एकरे बाद तब हमें मॉडर्न के न चाहे, हमें गाँव के लड़की चाहे। मॉडर्न जुग के कलिया है, बियाह करे चलत है, हमें ना पसंद, कुल मिला जुला के माई, हमें बियाह ना पसंद। इनकर मनई के करब, इनके मनई के करब आज। अच्छा, इनके मनई अच्छा के माई, करब। ध्यान से सुन, हम जौन जौन बतावत है। हाँ, बताओ। एक तू पढ़ाई ना करे बा। हाँ। तो छोड़, लेकिन गनवा केतना भद्दा भद्दा गावत, हमें एकदम ना जमत है। आजकल ना उहे ट्रेंडिंग में चलत है। अच्छा, कुल मिला जुला के तोके पसंद है? हाँ, हमें पसंद बा। तब बताए, पसंद ओकरे माई से कही दी। बोल दे। और सुनत हऊ? हाँ बहिनी, सुनत है। ये हमरे जेठानी के बिटिया बा, हम एकर चाची लागी। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा बहिनी, कुल मिलाए जुलाए के हमें लड़की पसंद बा। पसंद बा ना? हाँ, हमें लड़की पसंद बा और 16 फरवरी के डेट हौ। ठीक बा बहिनी। हाँ। चला तब तैयारी करत ही, जब हमरे लड़की नहकार दिलू तबे नहीं कभी। ए माई, लड़की हमें ना पसंद बा। चुप। चल। चल बहिनी। चल अच्छा, त घरे तोके बताई। चल। चल। बनवारी कहाँ गए? बनवारी वहीं बाटे नगमा, चल मिली ही। तेरे पायल की मीठी आवाज, दुल्हन जरा धीरे चलो। तेरे पायल की मीठी आवाज, दुल्हन जरा धीरे चलो। धीरे चलो। तेरे अंदर नहीं है संस्कार, दुल्हन जरा धीरे चलो। मेरे महलों की ऊंची है शान, दुल्हन जरा धीरे चलो। तेरे खिंचावा फोटो। हे भैया, हमार लइका रोवत है, तनी जात है जा हमारे। जात हऊ? हाँ, अपन देख ला, जा, हमन जात है। जा, अच्छा, जा। देखा, सब संस्कार एकरे बा, बीचे में आवे चाहे उतई ना बा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, कहे के बाद आ जाए। अच्छा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, जा, बैठ जा, जा, बैठ जा, बैठ जा। हमसे रहे तो बैठे, बैठे कर। बैठ जा। अरे राम हो, दुल्हन तो पाए है अपने मन के। हाँ, मन के पाए हो। हमरे मन के ना बा। अरे, ना बोला। अरे, तई घूंघट उठाए के पहले देख ले। हमसे तोसे रास्ता खतम। हम पहले मने कर रहे, ऐसे लड़की से हम बियाह न करे, बगैर कुछ ना आवत। तै लेकिन ना ही बेटवा नीक बा। अरे भैया, बियाह कइ के लिया, जिंदगी के सवाल है, पहले घूंघट उठाए के देख। ना उठाई। बिना दिन बिना सोहर देखे रहू, बेटवा अपने मने से तोर जोन करब करब। तै ना उठाइबे? ना उठाई। हम उठाई। हाँ, तो उठाओ, हम जात हई। अरे बैठ, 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 बैठ। हे बहिनी, हमार गोरुआ खियावे के, हमार लड़कनो रोवत हन। अच्छा। तनी जात ही तू भाई, तोहार दुल्हन उतर गई। अच्छा। अपन देखा सुना, हमन बाद में अपन देख सुन लेब। हाँ, सही बात, हमारा चला हो चला, बहिनी, अच्छा, चला। चला, चला बहिनी, चला। चला दीदी, आओ, चला। चला बहिनी, चला हम अपन दुल्हन देख लेत हई पहले। हाँ, जाए दे दुल्हन, बेटवा आज भाग के गा हैं, बिहान अइबे करही तोहरे लगा, कहाँ जइही रिसियाई के, बोलबै डोलबै करही बिटिया, एकर तू जिन लिहू बात। हाँ, तनकी हमहीं देख लेई। अरे मोरे बप्पा, अरे मोरे बप्पा, ई बनवरिया का फंसाए देहेस हमइ रे बप्पा रे बप्पा। जवन हम देख के छोड़ के आए रे, बनवरिया लिया हुए हमें फंसाए देहेस रमवा का कोप हो, अरे बाप रे बाप। अरे बहनी, ये हमें बिना तू बैठाई रहू। अरे हमहीं बिना बैठाई रहू, काल गुजार काली माई। अरे राम हो राम, हम तो तोहे पासउ ना के रहे। बनवरिया कहाँ से लिया के हमें फंसाए देहेस रे रमवा के कोप। कहाँ गा बनवरिया नदिया गाड़ा, आज ओके हम मिलित पहिले नदिया गाड़े से। रमवा का कोप लिया के हमरे बेटवा के जिंदगी के काल फंसाए देहेस हो। अरे राम, अरे मोरे बप्पा रे, अरे हे भैया। हाँ, जा, खुश हो ना, जा ले। अरे तू ना, चुप रहो, चुप रहो। जौने हम फेल कई के आए रहे, पासो ना आए के रहे, तौने खो बनवरिया लिया के फंसाए देहे, विदाई कराए के। मतलब? अरे माई रे माई, उहे कलूटी जौने हम गए रहे, देखे ना आए, पास के रहे। हमार दुल्हनिया आ गई। बड़ा खुश है नदी के गाड़ो। अरे, हम पहले बनवरिया के फोन लगाओ, बुलाओ। अब अपने दुल्हनी के लगे जाओ। नहीं, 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 पहले बनवरिया के फोन लगाए के बुलाओ। हमार दुल्हन इंतजार करत ओसे पहले हम झगड़ा कइ लेब, ओसे पूछ लेब, बात कइ लेब, तबे काम आगे बढ़े। अपने दुल्हनी के लगे जाओ, मैं बनवारी से ना, मतलब बनवारी हमार बहुत निक शादी करायन माई। बहुत निक शादी कराए हैं। अरे लिया बनवरिया हमें बझाए देहेस, तोहे बहुत निक शादी कराए बा। हम अपने दुल्हनी के लगे जाते हैं। अरे, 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 अरे। बनवरिया के पहले फोन लगाओ, फोन लगाओ, फोन लगाओ। फोनवा का है? मोबाइल ये तुम्हारे बाबा। हम लेके आवत हई। हाँ, लेके आओ। हम लेके आवत हई, खड़ा रहे। अरे, कहाँ गा रे नदिया गाड़ा? अरे बापा रे बापा, का जानी दुल्हनिया के लागत ना पहुँच गए, चली देखी जा। दुल्हन, ए दुल्हन, अपन घूंघटवा तनका उठाउ तू हो, देखाई दे तू। बड़ी नीक हउ तारी। हमरे जीव बहुत सुकून आ गए। कितना नीक हंसत हउ, तार दतवा कितना नीक बा। हम तो जेके पसंद कर रहे जनत तो वही मिली गयो, नहीं तो हमार करम ना एकदम फूट जात। अरे टिकवा कितना निक लगाए है रे ते। अरे मोरी माई, और मुनरिया कितना निक। ये का करत है? ई का करत हौ? का करत हौ? का हौ रे? का हौ? माई, माँ, दुल्हन आओ। तोर दुल्हन छोड़ब ना। अरे दुल्हन। देखा, देखा, हम तोके फोन लगावे कहे बनवरिया के, चल फोन लगाओ। ये जिद। आओ, चलो दुल्हन आओ, चली घरे में। तोहूँ के मारब, एनहू के मारब, एनहू के मारब, एनहू के मारब। अरे भाई, रे भाई। तोहूँ के मारब। अरे बाप। चल, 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 जल्दी बनवरिया के फोन लगाओ, उठ, उठ, उठ। दुल्हन हमारा अकेल रहे। ई चलते रे। अरे छुड़ाइबी रे, छुड़ाओ ये दुल्हन, मार जाए माई रे। अरे बाप रे बाप। चल जल्दी चल, चल नदी के गाड़े चल, ओकरे लगे गयो ना तो खोल खींच लेब तोहार हम। लगा जल्दी बनवरिया के फोन लगा, बहुत तोर मन बढ़ा जाता है। दुल्हन। देखा अब दुल्हन के बुलावत है, बनवरिया के फोन लगा, बनवरी के फोन लगा। माई, हमें दुलहिन पसंद बा। अरे नदिया गाड़े वो, तोरे जिंदगी के बात, हम तोके बिना परेशान है, तै वो कलूटी के बिना मरत है? कलूटी माई हो, लेकिन दिलवाली हो। हाँ, दिलवाली हो। हेलो चाचा। हाँ भैया। तनिक ला माई से बतिया ते। तनिक नीक नीक बतिया। हाँ बनवारी। हाँ बोले। अरे भैया। तनिक माई, हम दुलहिनिया लगा से आवत रहे। हे, अबहीं मारब गिराई के। अरे कहो बनवारी। का माँ? कितना बड़ा धोखा हमसे तू कमात हया। का भा, कवन धोखा? अरे राम हो राम, एक दाईं ले गया फंसाया, फिर दोबारा कहे गोरकी से करावत है। अरे, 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 फिर काव कराई देहे करे ठीक रे तैं? कवन गड़बड़ी माता जी? चला आओ हमरे लगे, बस इतना ही हम तोसे बतियाई। ठीक बाटे, आधा घंटा में आवत हई। तोहार हम ही आवा, खाल खिंचवाई लेब। जल्दी आवा। रखत हई, आधा घंटा पहुँचत हई। देखा, आधा घंटा ना लागई, 5 मिनट माइक में दरवाजे पहुँच जा। ठीक बा, आवत हई। ठीक है, आवत हन, रख। आवत हन ना? आवत हन। तो कहाँ जाए चाहत है? बैठी, बैठी। हम जाए ना देब कतौ। दुलहिनी के सपना देखत हन। इतनी निक के दुलहिन खोजे रहे हैं, बनवरिया फंसाए देहेस, जवन देखे ओके नाय कहेस, दूसर कराए देहेस। जौने कलूटी के हम फेल कइ के आए रहे, उही के लियाए हमें फांस देहेस। अरे राम हो राम, हमार तो नसीब फूट गई, उही के संगे तोहार फूट गई, हमरे घरे के नसीब फूट गई। हई, काली माई आई के हमरे घरे के शोभा बिगाड़ देहिन। का रे हे बनवरिया? अरे, अरे, अरे माता, अरे माई, माई, अरे माई, आज के हम मार जाई। हमही से धोखा करे के रहा। इतना अच्छा हम तोहार बियाह शादी कराए, हमें मरवाउतो है। हमही से धोखा करे के रहा। नहीं भैया, बनवारी एक मार न खाई दे। तै हट। अरे तै हट। बाप रे बाप। तै हट। अरे भैया, मार ना बता, अरे मोरे बपाई। हट जो तै। भाई रे, कुछ हट जो तै। ना रे। अरे बनवारी भैया, हम मार खा। हट जो। हमें मार। हट, हट, हमें मार, बनवारी हट, जिन मार। हट, हम पहले बनवारी के काज मार नहीं आई। अरे बाप रे। अरे भैया, ऐसा काम जिन करा हो। का हमही फंसावे के रहा? हमही फंसावे के रहा? नामजद्दी पुलिस अब है, तोहरे बुलावत है हम। साहब, बनवारी भाई, हाँ। पुलिस तू बुलावे दे। हाँ। तोहरे ओरी हम आई। चला ठीक भैया, हाँ, ठीक बा। हाँ। पुलिस बुलाए दे। पुलिस बुलावत है, लिया पहले एके बांध। एकर गाड़ी एके में बांध। और एकर हाथ गोड़ कुल बांध। भैया, का भैया? ये तू बैठ जा, पुलिस आवत भाई, हम तोहरे ओरी है। चल, ठीक बा। चल पुलिस बुला। चल फोन लगाओ। फोन लगा, लिया फोन रे। फोन लगाओ, हम ही रहे, यहीं लिया। लड़किया भैया हमरे भले केतना हमरी ओरी बा, लेकिन जौन दहेजवा लेहे है, कहीं ओकरा जुर्म बुढ़िया अंदर न कराए दे। लेकिन टेंशन कौनो न ले, बूढ़ा जान पाही तब न। हे, यहाँ, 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 यहाँ। चल लगाओ फोन। बनवरिया के नाम से फोन लगा। कहाँ तोरी ओरी है? कहाँ? हेलो। हाँ, बोल। हाँ भैया। हाँ, बोलो। 112 बोलत हन ना? अरे, एकदम सही लगाए भाई, बोल। ठीक है, ठीक है सर, जल्दी से आ जाइए, हमारे यहाँ कुछ दंगा फसाद हो गया है। ठीक है सर, प्लीज जल्दी से पहुँचिए। ठीक है, हमारी बस टीम जल्दी से हाजिर होता है। भैया, हमरे बहुत डर लागल। चला आवा साहब, बैठा, पानी वानी पिए। अबे, पानी पियावे जात है? हम पानी ना पिए देब अपने दुआरे एके। अरे माता जी, ऐसा काम जिन करें। बनवारी। अरे माता जी, बस इतना बस पुलिस आवत है, बहुत आराम से बैठे ही रहे, इतने भलाई बा ना हम चुरकी माता जी, इतना जुलुम जिन करे हमरे ऊपर। अरे बप्पा रे, मोरे बप्पा। क्या बे? माता जी कौन बुलाया था? हम बुलाए रहे साहेब, हम बुलाए रहे। हमरे लड़की के फंसाए देहन। हम गए देखे लड़की, हमें देखाएन दूसर, कराए देहन दूसर, कलूटी कराए देहन, और देखाए रहेन गोर के। मैं मामला को गंभीरता से लेते हुए सबूत भी चाहता हूँ और लड़की के घर वालों को बुलाना भी चाहता हूँ। अच्छा, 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 ठीक है, ठीक है, तब बुलाए लेत हई हम। हाँ, फोन। बुलाओ। बनवारी, तोहई फोन करा। चला ठीक, माता जी लगावत है। हाँ, लगावा। हाँ साहेब, 2 किलोमीटर दूर पे बियहवा भा बाटे, अब वहाँ 5 मिनट में आ जाही, सबूत ले लें। हेलो, हेलो। हाँ भैया। जल्दी आवे, तनी कुछ काम बा। का भैया? अरे फटाफट आ जाए, खाली तब बतावत है ही। ठीक बा भैया, लइके के ससुररिया अपने। हाँ, हाँ, हाँ। ठीक बा, आवत है। A few moments later. 5 मिनट में आ जात हन साहेब, तनी रहम करा। सासू माई। का हो बनवारी भैया? का कैसन बोलाया हो? देख ले, नहीं बूढ़ा से पूछ ले, वो साथ। कैसे नहीं पुलिस खड़े हैं? पुलिस बुलाए है ई, ये गद्दारी हमरे साथ केहे हैं, हमें लड़की देखान कवन और लड़की कई देहन कवन। ए बुढ़िया, शांत रहो। हाँ साहेब, हाँ। पुलिस मैं हूँ कि तुम? नहीं, नहीं, शांत है हम। हे साहब, ई काहे के हम अइसन कही जात बा? हमें ई बनवारी कहो, हम इतना देहे रहे हैं, 5 लाख अरे, ई रुपया। फालतू का बोलत है? अब गूंगी बन खड़ी रहो, बताओगी भी। हे साहब, पहिले तो ई लोग गा रहन हमरे लड़की के देखा, तो हमरे लड़की के नहकार देन, हमार लड़की करिया रहल। नहीं साहब, हम ना नहीं कर रहे, हमार माई नहीं कर रही। जाना साहब, जब हमार लड़की करिया रहे तो ई बहिन जौन है ना, ई नहकार देले रहनी। अच्छा, तो अच्छा। ई बनवारी भैया फिर आन तो हमसे कहना कि ई लोग का डिमांड है पैसा कौड़ी। अरे, फालतू जी ना। शांत रह, मारेंगे। हाँ, तू बोल। त साहब, पता है, ई अइने त कहना कि उ लोग के चाहत बा 5 लाख रुपया, गाड़ी, गहना, बहुत कुछ चाहत रहा। त हम कहली, "चला भाई, लइकिया के हम कमाए के जौन रखले देबे करब।" त हम इन्हीं के हाथे दे देली। अभी लोग दे के फिर भी हमरे लइकी के सतावत हैं। क्यों बे, दहेज लिए हो इतना इतना, तब भी क्यों सता रहे हो? नहीं साहब, हमें लड़की एकदम पसंद बा साहब। एक पैसा दहेज ना ले है साहेब। हाँ साहब, दहेज तो एक पैसा ना ले साहब। हे साहब, बनवारी भागत है। कहाँ भागबा? ए, रुक, रुक, रुक। एक पैसा दहेज ना ले। दहेज तुम किसको दी थी? साहब, ये बनवारी ले रहे हैं। इसका बनवारी मतलब सारा घोटाला यही किया है। चल, इधर आ, बैठ, बैठ, बैठ। एक पैसा दहेज ना है हमें सबके। तू हमरे बहिन जी के देहे रहा पैसवा जौन दहेजवा। एक रुपया दहेज हमने के ले। अरे माता जी, अरे बहिनी, बहुत बड़ी गलती कइ दे। का करे, पैसा पूछे साहब? वही पैसा तो भैया हम घर बनवा ले साहब, बुलडोजर चलवाए साहब। बुलडोजर नहीं चलेगा। हाँ। तुम 4 लाख लियो इसका ना, 4 लाख दोगे, अब तुम 8 लाख दोगे। अरे भैया, कहाँ से दे? साथ है बनवारी, इंसाफ। खेत कियारी कुल बेचाए जाए भैया। इसको साहब जेल में ले जाओ। खेत कियारी बेच के इनको दो, अपने अगली लड़की की शादी करेंगे। और तुम संतुष्ट हो ना? हाँ साहब, हमें लड़की एकदम पसंद है साहब। तब तुम अच्छे अच्छे से रहो, कोई बात नहीं। चुप! लड़की पसंद है साहेब, लड़की हमें बिल्कुल ना पसंद। हे बहिनी, देखा, अगर ई ना तोहके पैसवा देने दहेजवा के ना, तो तू ले ला, पर हमरे बिटियावा के अपनाए ला बहिनी। ए, शांत रहो तुम। हमार बिटियावा ए साहब, लड़की के बुला, फाइनल कर साहब, लड़की के बुलावा। ए, लड़की किधर है? इधर आ। हे प्रीति, प्रीति बिट्टी, अरे निकला बहिनी। हे साहब, देखा है नहीं का गलती, हमसे पैसा लेके जब इन लोग के ना देने, तो में हमार का दोष है साहब, हमरे बिटिया के का दोष है साहब? अरे दुल्हनिया जल्दी आइबी रे। साहब, ये हमार दुल्हन है साहब, बहुत संस्कारी साहब, एकदम हम माता जी, जब इन लोगों को, तुम्हें पसंद है ये? हाँ, पसंद है। अरे साहब। जब इन दोनों को पसंद है, क्यों बीच में भेड़ पड़ रही हो? ए, तू चुप रह, चपर चपर बोल रही है। साहब, राखे कमाई बा, 10 साल बाद मर जाई साहब। ए बुढ़िया, इन लोगों को लाइफ डिस्टर्ब मत कर, समझी? वरना तेरे को भी ले चलूंगा जेल में। अरे साहेब। साहेब, हम चलत हई। ए साहब, बनवारी भागत है, इनके साहब हार्ट अटैक आए, अगर एक और पार हो जाई साहब, जिंदगी हमारी दे, साथ दे, इन जल्दी साहब हम। ठीक है, तब तुम इसके साथ रहो। साहब, हम चलत हई। तो उसको जेल में चलूंगा। अरे कहाँ साहब? अरे, ए साहब, 4 लाख रुपये हुआ। खेत कियारी बेच के 4 लाख रुपये इनकर देवा साहब। 8 लाख दे। चलो, चलो, ये साहब, साहब, हमें दहेज ना चाहे, जितना भाई न देवा दे साहब, रिटर्न करवाई दे, इन अपने दूसरे लड़की की शादी कर दे। ठीक भाई, पैसा भी देगा और 420 साहब, इन्हें जेल ले जाओ। 420 के अंतर्गत इसको हम हे भैया, पहले इनके मारा। अरे, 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 भाई। अरे, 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 बनवारी गए। थाना जगह यहीं ठुकाई कर दो। लेकिन साहब, हम ना मारब, हम गलती कर दे, मार दे साहब, हमें दुल्हन दे मारा निक साहब। हम ना मारब साहब, हम जितना मारा ही बनवारी, हमें माफ कर दिए, हम तोरे जेल में चला भी तैयार है। अरे, अरे, लेकिन घूस ले और मारब साहब। घूस तो मार के साहब से ले। अरे, ए साहब, रहने दे, तुम लोग रहने दो। पुलिस सामने नहीं मारा जाता, मैटर थोड़ा समझो, गंभीर है। शांत रहो, हम तो बिल्कुल एकदम सोरिये धोई देहन। सरकार हाथ में ले ले। चाहे ले ले साहब हाथ में। साहब, तम चली? नहीं साहब, इन्हें लेके जेल में जाओ। जेल में चलोगे बच्ची? ले आइए साहब, का दिक्कत है? बैठ, बैठ। चलो इधर आओ। हे साहब, हे हट माई, हम अपन दुल्हन लेके जाता है, ये तो बोलबी कि नहीं हमसे बोलबी? हम तोसे ना बोला। सुना ना बोलबी? नहीं। चलो दुल्हन, चलो। जाए दे। बेटवा जब अपना ही पसंद कइले है बा, हमार भैया कहाँ सुनाई बा? हम आज के बाटी बिहान के ना रहब। आजकल गोरइये नाय काम देबा, सहुरवो गुनवा काम देत बा। हमार बिटिया करिया है त का से सोरहो गुण संपर बा। हे बहिनी, हाथ जोड़त है, तू हमसे बात जिन करा। हम तोहरे लड़की से खुश नाई है, बस हम चले। अब से हाथ जोड़त है, हम चले, तोहसे बात न करब। चला जाए दा, बूढ़ा नाराज ही नाराज रहे, कुछ दिन नाराज रहे, फिर होइ जइहैं। काल के बाल बच्चा होइ जाई तो खुद ही बूढ़ा होइ जइहैं। जेकरे सथवा लइकिया के अपने बियाहे है, ऊ तो खुश बा, ऊ तो खुशी से रखी, बस इतना ही चाही हमें, बस और कुछ के जरूरत नाहीं बा।